चला ठीक है यार, माँ मेहरारू सामान मंगाए रही यार, का मंगाए रही? हाँ, शैम्पू मंगाए रहे होंगे नहाए बिना। ना है यार। हाँ। 1 किलो चीनी। अच्छा। 1 किलो चीनी और एक आध दो सामान और रहा है। हाँ, नमकीन रही होई, नमकीन चाय के साथे खाए बिना। अरे ना है यार, हाँ, रिफाइंड, 1 किलो रिफाइंड रहा है। रिफाइंड होइए, चीनी होइए, एक सामान अबे। अच्छा, गदेल में टाफी तो ना मंगाए रही, टाफी है। ना है यार, सूजी, सूजी है। को टाइम दिन में घरे पता रहत है, दिन में घूमते रहा तू। हियाँ ए, हियाँ आओ। का बा बाबू? कहाँ घूम के आवत क्या है? गए रहे खेते। खेते गए रहू? हम खेतों से, खेतों में रहे एको मिनट? बगिया में गए रहे। बगिया में गए रहे? काहे झुटिया बोलत क्या है? दिन में छुछुआ हुआ है, खाना खाओ, फिर निकल लेउ घूमे। और का करी फिर? हाँ ना, ले, 20 रुपया। जाके हमका सुरती ले ले, हो, बीड़ी माचिस, जल्दी लेके आवा। चलो ठीक है। एको टाइम घरे ना रहिए, दिन में छुछुआत रहिए कुकुरवन खान। और मंगरू भाई, जय राम। जय राम अजोरे। अरे रुका यार, हुले चला जात है। का हाल चाल बा? सब ठीक है, अपन बतावा। अरे हमरा ठीक है, कहत ही अजोरे। हाँ। एक बात हमरे ना समझ में आवत है। का बतउया? अरे यार, हम तू दू जने ना, हाँ। कब तक ई कुकुरवा खान लकलकावा जाए हेमोर होमोर? जब तक का कौर न मिल जाए बे। का मतलब साले नहीं के तो है? अरे जब बे काम साम न मिल जाए तब बे तो कुल टारे जाए। बतिया सही कहा था। ऐसा का चीज बनावा जाए यार कि जौन आटे सक्सेस हो जावा जाए। बनाए तो न पावा जाए, लेकिन बिगाड़ जरूर दीन जाए, जौन ई तरह आप सब सहूर है। बतिया सही कहा था यार ना, हम तो कहत ही ना, कुछ दिन बाद ना हम तू दू जने ना खाए बिना मारे लाग होई। भीखू मांगे तो बता सकत ना बे। अरे और का बतावत हा? लेकिन यार हमका लागत है हमारे दिन बदले वाला है। पागल हा का बे? का? दिन कैसे बदले बताता हूँ, तो सबके बदलत है। अब भाई दिन है, संझक रात रहे, फिर परसों फिर दिन रहे। अरे इस तरह ना है। तब? हमका लगता है हम अमीर बनब, हम महक आवत गया है, महक। आज ससुर ना किए, हमहू के बताई दे, का पता अमीरी वाली महकिया हमरे लगा होई, गुजरत होई तोहरे लगा। बक सार नहीं के, तोहरे लगे भिखरियाहिन आवत है, तू भिखारिन बन गया, हमरे लगे अमीराहिन, अमीराहिन आवत गया है ना, हम अमीर बनब, तबे तोका भिखिया देबे। अब ढेर बढ़ चढ़ के बोला, जिनिन बताई देत ही अजोरे। यार दोस्त है, एक तो सम्मान करत है, नहीं अबे तक दे का हाथ चाप दिए होई। हाँ, तो हम अमीर है यही ना, हम तो तोका उठवा लेब घरे से। घरे बतावत आएंगे, जौन आटे 50 किलो के बोरा आलू उठाए ना पहुँचते, हमका उठवाएंगे, बतावत है। अरे जा तू जौन करे क्या समझे कि ना। अरे जा। बन के देखाओ, देखत रहा इसे। अमीर नहीं घंटा बन बे, हम आप शराब लागे ना, तू थारे नहीं के भीखू मांगे लाए ना रह गया। आए जे भैया, नए दुकान, एकदम नया सामान है भैया, एकदम सस्ते में लाग जे भैया, एको रुपया का होगा थी कम ज्यादा न रहे। हाँ भैया, का चाही? कहूँ अजोरे दुकान कइ लिहा यार तू तो। अरे यार भैया, अब कइ ले का करी? यार उद्घाटन ना करे का? ना भैया, अब मजबूर रहे, ना कर पाए। अरे यार, इतना बड़ा दुकान करे, उद्घाटन तो कहीं देख चाहे यार, तू खर्चा करे से डरात है। अरे यार भैया, टेंशन ना ले, पार्टी करा, पूरा गांव जवार ने तब जानता है। अरे तो कब दुकान तो खोल ले है। अरे यार, अलग से पार्टी करब जानता है, सब किए नेवता बांटब, टेंशन ना ले, एकदम धुआंधार पार्टी चले। चला ठीक है यार, माँ मेहरारू सामान मंगाए रही यार, का मंगाए रही? हाँ, शैम्पू मंगाए रही होंगे नहाए बिना। ना है यार। हाँ। 1 किलो चीनी। अच्छा। 1 किलो चीनी और एक आध दो सामान और रहा है। हाँ, नमकीन रही होई, नमकीन चाय के साथे खाए बिना। अरे ना है यार, हाँ, रिफाइंड, 1 किलो रिफाइंड रहा है। रिफाइंड होइए, चीनी होइए, एक सामान अबे। अच्छा, गदेल में टाफी तो ना मंगाए रही, टाफी है। ना है यार, सूजी, सूजी है, ये तीन चीज दे दे। यार। कहो अजोरे। हाँ? भैया गद्दारी हमरे साथे। कौन गद्दारी बे? नहीं, दोस्ती में यह रह के बतावत है। कहो अपनो इतनी बड़ी दुकान खोल ले यार, हमका बतउबो ना बे। अरे बता देता ही बीच में हमहू खोल लेइत यार। अरे यार, अब शांत रह, जानता है, तोका ई भी ने कहत रहे ना, अमीराहिन, अमीराहिन महक आवत गया है हमका। अब देखत हा, अमीर बनब अब। बनब ना, अच्छा एक काम करा, लाओ एक नमकीनिया खवावा। रुपया लागे भैया, जानता, 5 रुपया के नमकीन यहाँ है। यार पहले हम आए, हमका देबे समनवा, जाई हम। कहो हे, मतलब यारी दोस्ती में पैसा लेबे तू हमसे यार? अब भैया नई दुकान खोले है, जानता, बोहनी बट्टा क समय है, दे दे यार, जानता है। चला ठीक है बच्चा, रहाई दे। हमहू खोलब कबो दुकान आया तोहका फ्री में खवाउब। अना ले 2 रुपया। भैया 2 रुपया ना मिले, 5 रुपया लागे पूरा। हाँ तो ईएमआई कराई जा। चला ठीक है, होई जाए, कौनो दिक्कत ना आया है। हाँ। यार भैया हमका दे दे यार चीनी सूजी। रुका रहा, थमा रहा। काव काव लागे? पैन कार्ड ले आ। फोटो बा? हाँ, लावा दे उहे। ले। अरे यार, सामान हमका दे दे, देर होता है। रुका रहा भैया, इनका ईएमआई करे दे यार। अरे यार, पहले हम आए रहे, ये सहूरे दुकान तू चलाए ना पउबे। होइ गया है भैया, जानता है? हाँ। 3 महीना किस्त बनत है, 1-1 रुपया दे के परे। हाँ, ठीक है, कौनो दिक्कत ना, दे देब राजू हम। अब ब्याज जोड़ के टोटल 6 रुपया, जानता है? मतलब किस्तिया हमका 4 महीने भरे के पड़ी? हाँ, 4 महीना। चला ठीक है, कौनो बात ना, दे। चला ठीक है। बाउंस ना होए दा, नहीं तो एक्स्ट्रा चार्ज लागे। अरे यार भैया, जमा कर देबे यार। हाँ ठीक है, ले। मार दे समनवा। भैया, जा वही तनी देरी में आए, घरे पहुँचा दे। होम डिलीवरी की सुविधा हमारे पास है। अरे यार, हम ले जाब, समझे ना, तू सब पैसे जोड़त है ओकर। नहीं जोड़ब ना, टेंशन ना ले, जा, टेंशन ना ले, जा। आज भैया, आज जा, एकदम नया सामान, नया माल। अरे। हाँ बाबू। तोसी बीड़ी ऊ मंगा रहे, सुरती ना? हाँ बाबू। काहे लाए ना? बाबू, अब जानता है ना, अमीर हो जाला ही तो अब तो का ई का भाई? ई? बीड़ी सूखा नया मिल। अरे बाबू, एक रहा है तो दुकान खोले ही, अब जानता है। अरे, दुकान इतना खोल लिया, जैसे दुकान खोले बाटू साले, हमारे 20 रुपये दे दे, वो इतना सामान ला लेता है। बाबू, लाए तो ही कही, लेकिन पहले सुना हमार बतिया। का सुनी? पहले छोटे शुरुआत करब तबे बड़ा होई, समझा? अब वहीं देखा, छोटी दुकान करे, बाद में से धीरे धीरे बढ़त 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 बढ़त, मान ला कबो फैक्ट्री कारखाना हमरे नाम से चले लाग, तो सोचा तोका का कही है। उस नाती ही 10 रुपये से बाढ़े तो 20 रुपये तक की टाफी, शैम्पू से, नमकीनी से। कै रुपया में कमा लेबू साले का? उठा। नाती 20 रुपया मार लगी, वो खराब कर डाई। मैं ही सिकियत मारा बता देता ही। और आज के बाद हमरे घरे आए जिन, ठीक है ना भाई? अरे नालायक, 20 रुपया दिन रहे मारे वो, ये हमरे बीड़ी के नशा लाग गया तो। ले 2 रुपये। 2 रुपया भाई मारो, चला जा भाई सिकियत से। और जब तक कुछ कमा धमा ना लागे, तब तक लौट के आए जिन घरे ना, ठीक होए ना, बता देता ही। नालायक। तो हेलो गाइस, आप सबका स्वागत है। तो आप सब देख सकते हैं, ये चकरोट है। इस पे ना कोई सुनवाई करता है, ना कोई देखने आता है। और ये कई सालों से ऐसे उजड़ी फुजड़ी बनी है, इसको कोई रिपेयर नहीं करा रहा है। तो मैं यही कहना चाहूँगा कि ये सरकार चोर है। तो आप सब सपोर्ट करिए और ये देखिए, चकरोट बनवाइए। अब और क्या कह सकते हैं हम? तो मिलते हैं अगले वीडियो में, तब तक सपोर्ट बनाए रखिए आप सब। धन्यवाद। हाँ, अब वीडियो बना, अब वायरल हो एकदम एक नंबर के। तो लोग हमहू जानिए, यूपी बिहार के लोग, कि भैया अजरुआ फेमस है, फेमस। बढ़िया से हमहू पैसा कमाब। या, अब वहीं चलते तुरंत डाली थे का। ओए, इधर आओ। हाँ साहब। ये बताओ, तुम्हारे गांव में अजोरे नाम का कोई है? हाँ, बाटेन तो। उनका घर कहाँ पे है? साहब, हियाँ सीधे जाया। हाँ। दुई तल्ला मकान मिले। अच्छा, वही है? हाँ, हुआँ से बाएं घूम जाया। अच्छा, बाएं घूम गए। हाँ, जा, जा, 20-25 मीटर जाया। अच्छा। फिर बाएं घूम जाया। अच्छा, तो बाएं के बाद जौन दहिने जाबे, हाँ, हाँ। उहै आ घर उनके। अच्छा यार, रास्ता बहुत घुमा फिरा के बताओ। एक काम करो, बैठ जाओ, चले साथ में। अरे ना है साहब, हम जाब ना। का भा, कौनो बात है का साहब? हाँ, हाँ, थोड़ी बात हो गई है। अरे तो साहब चला जाए, असल में हम उनसे जमबो करत ना, कहीं नहीं लिया के आए हैं तो। अच्छा। हाँ। चलिए ठीक है। ओए, इधर आओ। नमस्ते साहब। नमस्ते। ये बताओ, अंजोर का घर यही है? हाँ साहब, ये है। बुलाओ उसको। साहब, कमवा का हुआ है? अरे बुलाओगे यार, तुमको काम बताएंगे हम? कौन हो तुम उनके? उनका पिताजी है। हाँ, तो बुलाओ फिर उसको। अंजोरवा। हाँ बाबू। हियाँ आओ। साहब, कोनो चोरी वोरी किहे हैं का? अरे, अभी पता चल जाएगा क्या किया है। हाँ बाबू। अरे साहब, नमस्ते। नमस्ते, तुम ही अंजोर हो? जी साहब। हाँ, अभी थोड़ी देर पहले रील बनाए थे। हाँ साहब, अरे साहब, हमका लागत हमार वीडियो ना वायरल होई का, फेमस होइ गए बाबू, हमका लागत है। हाँ साहब, ले ले, सेल्फी वेल्फी ले ले, हम कोनो दिक्कत नहीं। बाबू, पानी ला पिए के। साले, सेल्फी लेने यहाँ नहीं आए हैं। तो साहब? तुमको ले जाएंगे जेल, बता दे रहे हैं हम। साहब, बतिया का है, बताइए तो आप। ये बताओ, वीडियो में क्या बोले हो? साहेब, एक सड़क दिखाए रहे बस। हाँ, सड़क दिखाए, उसके आगे क्या बोले हो? सरकार चोर है। जी साहेब। हाँ, तो इसी के जुर्म में तुमको होगी फांसी की सजा, बता दे रहे हैं। अरे साहेब, का हम एका थोड़ी कहे कि हमरे भारत सरकार चोरिया है, या पाकिस्तान के सरकार चोरिया है, अमेरिका के सरकार चोरिया है, चाइना के सरकार चोर है। हम कोनो देश के मतलब कि नाम लेके कहे चोर है? हाँ, हमें तुम उल्लू समझ रहे हो? हमें नहीं पता है कहाँ की सरकार चोर है? हैं? चलो, चल। अरे साहब, छोड़ दें। बोलो मत, सरकार के ऊपर आवाज उठाया है। चल बैठ गाड़ी पे, बैठ।